ना मेहरारू सुविधा सरवा। क्या कहते हैं? हाँ, तो ठीक हो, बढ़िया हो, ढर्रा पकड़त हो। चला, एक काम करा। है जो ना, ई दबावा, यह दबावा, यह दबावा। अब अपने बुढ़ऊ की ये कुल दबावे के पड़े? अरे, वैसे जो ना कोई मन ही सेवा करेगी, कितना ना बाप समान है ना, उनसे कवन लाज भाई, सेवा करे खोए। हाँ, दबा। सही बा? हाँ, तो थोड़ा और दम लगावा। बस भैया, बस। दबाओ यार, बस भैया, बस। करवा खाली छोई, बस भैया, बस। हाँ, दम लगाओ। ना, ना, कवन लवंडा होए, केकर सारे जो न होए, हाथ कैसन बाटे, जैसे मेहरारू, मेहरारू से बेकार में, मेहरारू हमार तो चापत है एकदम, जो दम लगाए के दर्द भाग जा सार, चर से। बस करी भैया। दबाइबे तब पैसा देब, नहीं देब अब ना। दबाओ कायदे से। कब बस दबाओ थे तो? कहाँ कब बस दबाओ थे, दबाओ। अब एके दबाए के बाद मूड़ दबाए, फिर गोड़ दबाई। दबाओ। हाँ? दबाओ, 10 रुपये मिले, 10 रुपये, हाँ, दबाओ। मूड़ दबाई। हाँ, बहुत सही। दबाओ। 10 रुपये देब, 10 रुपये में जाए के एक बिस्कुट खाए ले। और पेप्सी पियो। और पेप्सी पी ले, पाँच ठे का फेंकदनू हे। हाँ। फेंकदनू। हाँ। चला चली टिकोरा तोड़े। कहाँ? टिकोरा तोड़े बगीचा में, घुरऊ में। घुरऊ में? हाँ। हाँ, हाँ, अपन माई। चला, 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 अरे, चला। कहाँ रे? चले टिकोरा तोड़े। हट। पागल सारे। एक पागल एक सारे के बजाय हाथ गोड़ दबावत है, ते एक पागल एक सारे बिगड़ावत है। ए, खोदनू चला, ए, खोदनू। हाँ, चल। खोदनू ना जाही, खोदनू काम करत है। दबा, दबा, दबा। ए भैया, पैसा दा, हम काल दबाई। अबे दबाए कहाँ तै? दबाए कब बक ना, पैसा दा, हम काल दबाई। ए, ए, हाँ। दबा, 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 तब तहू पैसा दे, तहू के। बक सारे नहीं ते। हम अपने बाप दवाई बना करी, तोर दवाई हम। बैग सारे नहीं ते, पगलू सरऊ। बैग सारे नहीं ते, मारा भाई मुलाल हो जाए। दबा सारे, पैसा दे बे, पैसा दे, पैसा। अपन पैसा ले रहा, हम क्यों मुंह ना दबाई? जाने, हम अपने बाप दवाई बना करी, फिर खुद मुंह चल ले। हाँ, दा भैया, हमें पैसा दा। अले, 10 रुपया ले ले, 10 रुपया माल एक दे दे। हाँ, बिहान दबे, फिर तैके देबे। चल खुद दुनिया चल टिकोरा तोड़े, हाँ, चल, चला, चला। चली। आई गया सार पगला लिया, आई गए खुदनिया। थोड़ थोड़ दबावत तब आराम हो गया। ये पता नहीं कवन सरवा, जब हमार मेहरारू नैहरे जाए, तब सरवा कुल पिराए चालू कर देत है। कुछ करे के मन ना करे, तब तो खाली दबवावे के मन करत है। एक काम करी, चली एक आध जने के जौन है ना, चिउतिया बनाए के दबवाई मेहरारू से, तब जाए के हमार थकाई निकरे और दर्द दूर होए। केसे दबवाई, के दबाए? लेकिन बहिनी, बहुत चटपटा बा, भगवान जाने। हाँ दीदी, तब इतना हम एका बहुत खाई था, एक दिन में पाँच पैकेट खाई था। सही में? कहा थे ना, जब जावा करा ले, हमहू बताई देवा करा, हमहू पैसा दे देवा करी, लेत आवा करा। हाँ, ठीक। कहाँ से कि तोहरे में से थोड़ थोड़ खाए में मजा कम आवत है। ला खा। हाँ। करे पतोहिया, घुरहुआ कहाँ गए रे? घर में बाटन, घर में। उठा बैठा जैसे ए रहा, घुरहुआ। निकलता बाहरे, ससुर के घरे में घुसुरा है, तोहार जिम्मेदारी पसंद ना हो बा। एकदम पूरा गनुए हो बा तू। क्या है? ओहो राजू, तू दोपहर में सोवे ना सकता का? आय? जा बस, जब चिल्लावा, चल ले, चल पंचायती में चले, पंचायती में चले, कैसे लगा तोरे घरे पंचायत बाटे? बोला। अब हाँ, तोहाँ इतनी मार मार देम ना, कहो दूसरे घरे पंचायत बा, तू 12 बजे सुतत है राजू, तोहे शर्म ना आवता? पंचायती में जाए कौन फायदा? हमार बात सुनत हन, तोहार बात सुनत हन, खाली पीछे जाए बैठबे। तू देखा, घुरहुआ देख, बहस हमसे जिन कर, पंचायती पहुँचे थे, पहुँचे थे। चला। फालतू वाला काम यहाँ, तोहरे घरे पंचायत रहे, समझ ना पहुँचबत, कैसे नेवल लागे? ई का होत रे? ये छोटकी ई का होता? ये छोटकी आए रही ना, तो वही थोड़ के बतियात रहे हैं। का रे? का बाबू? अपने घरे दोपहर ना रह सकती? हाँ? रही था, उबियाई जाई था बाबू हो, तबे दीदी के लगा चली जाई। उबियाई जात बाबू हो, तबे चल दीदी के लगे चल जाई। रे, तनी शर्म करा, शर्म। दोपहर में अपने घरे रह के आए, दोपहर में चल दूसरे घर चल देबू, गप्पा मारे, हाँ? उन्हें तो कोनो बुद्धि है नहीं। ए घुरहुआ। अरे यार, चल तू चुप रह। उन्हें कोनो बुद्धि है ना, खाली खाए, बनावे, सोवे। एकरे बेनी बेना ना बनावे आई। पंखा टीप देइहैं, बटन टीप देइहैं और खोल के हवा ले शुरू और सो जइहैं। एकदम पगला गोला के है का रे? एक बात सुन ले पतोहिया, देख पतोह लागत है ने, हमरे घरे दोपहर दिन मत कर, जाने खाली गप्पा मारे आती बस। हाँ, तू यहाँ गप्पा मारे, एकरे बाद सारा मुंबई गप्पा मारे। गप्पा मारत है। दोपहरे बितावत है, नीना के तनी बेना सेना बीन दे। खाली वह पंखा चाहे, वह पंखा चाहे, वह कूलर चाहे, और टीप दे। खड़ी नहीं हमारा। चल मार दे भाई। चला थी यार, तो हम, आवा। ये यहाँ देखू ना, एकदम नरक मचाई दिए हैं जियरा के। केतना करा तबो इनके बर्दाश्त होत नाहीं, 2 मिनट बैठ के लिए, हे, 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 हे कहीं नहीं पता, ये हो कहीं नहीं। करत, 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 करत एकदम जियरा रोग होइ गई बाटे। तबई दीदी हम सोची था, काहे तू हरदम उदास रहत हो जब हम आई था? उदास ना रहा, जेकर जिंदगी ऐसन रहे त का होए। इन्हें आगे है, कहत हन, एक पैर का केला के छिलका बा, दूसर का कबर में बाटे। शांति से पड़ा रही ना। सही कहत हो दीदी। का भौजाई? का भौजाई? खुश रहो। और बाटू ठीक ठाक? ठीक का, उहै जिंदगी बस चलत है। खटोई का है? वाह, औरत के हालत में खाई ना, के खाई। मूड बना बना बिगड़ जात। का भा भौजाई, का बात बा? अब का बताए भैया? कुछ टेंशन में लागत हऊ। टेंशन इहे बाटे कि वो जौन हमरे बुढ़ऊ है ना, एकदम जियरा रोग करे हैं। बुढ़ऊ? हाँ। काहे के? अरे, उनका बनाई के देत है, खियावत है, दबावत है, झाड़ू, पोछा, बर्तन। अब बताओ, पुराने जमाने के लेके बैठ गइन, कहत हन कि कुरई बीन, बेना बीन। अब इहे कुल करे के रह गए बाटे। मार्केट में इतना अब उ बाटे। जमाना ना रह गए भौजाई। सबका बेना पतोही कुरु देखी तकनी ना। के बीने जात। पहिले सब बेना बीनत रहे ना, बेना तकनी के। अब बेना अगर बीनू दे, तो ऐसे डोलाए में हाथ न पिराई लागे। ऐसे डोलाई तो नींद का लागे। उ पहिले के सब आदमी रहन, डोलाए के आपन सुतू लेत रहे, नब ना होई पाए। बहुत परेशान कर दिए बटन एकदम। अरे तो भैकड़ा के कुछ था पता बा, कहिया लही, का करही, का न करही? भैकड़ा के था पता का, उनके कमाई से फुर्सत ही ना है ने, बाटन मुंबई अपन। अब तो एक जुग जमाना बाटे। जुग जमाना का हम बहुत पतोहन के देखत हई, कुल कानम से ठाट से रहत ही, एकदम मस्त में, को कामो ना करती, उनका से केहू ना बोले वाला बाटे। दीदी, सही कहा तू। जोन आजकल का आवत है ना, उन्हन छोट छोट कपड़ा अच्छा, माने हमेशा भड़कत रहत हन का कक्का? 24 घंटा। सब उपद्रव कर दे। 3 बजे रात एक ठक, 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 ठक। अरे पतोहिया उठ रे, उठ, चहिया बनाए। बताओ, 3 बजे के बने? तो भौजाई वो ऐसे ठक ठकाइबे करी, उनकर सेवा करे के पड़ी। हमरे घरे बहुत काम बा। जब जाऊ ना तो बताई दू, नमकीन मंगाई लेबे। अरे हाँ, आई जरूर। ठीक है। याद से ना? हाँ, हाँ। ठीक। जानू भौजाई? बोला भाभी। उनकर सेवा करा करा, उनकर सेवा करबू जो है ना, तो मेवा देही तो है, खूब मनी सेवा का, मीजत खूनत कुल तो करते ही है। तब सेवा ना करत हो, तब तोहरे सहूर ही ना सेवा करे के। हे देखा भैया, जितना हमरे सहूर बा ना, शायद ही गउँवा में केहू के होई। ना, ना, ना भौजाई, तोहरे सहूर ना होगा, तोहरे सहूर रहा होत ही ना, तब भगवान जाने वह कक्का जो ना, तो एकदम हाथे पे ले रहतन, हाथे पे चिल्लाते ना, जैसे बनाई दे तू वैसे ही खातेन, और जैसे कहा तू एकदम वैसे ही करतेन, तोहरे एकदम अंडर में हो जातेन, तोहरे अंडर में, ये जान ले। कौन जादू टोना तोहरे लगे बा हो? दे देता तो बहुत बढ़िया करते, एकदम जियरा रोग करे हैं ना। जादू टोना ना, खाली उनकर सेवा करे के बस। अरे तो सेवा तो करता ही है। उहे तो तोहरे नाई करे आवत, खाली करत हो, लेकिन तोहरे आवत नाई, सही तरीका तो है नाई पता बा। अब हमका बताइबा तरीका का होत है? भौजाई भाई, हथवा गड़वा उनकर दोनों बढ़िया से दबावा करा। आए, कैसे दबाई? जैसे दबाई जात है, दबाइबे करी थे। अरे, तू ऐसे करत होबू। ऐसे, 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 ऐसे अपन दबाई देत होबू, बस छुट्टी। ऐसे ना दबाई है, तू तौर तरीका बा। अगर हम तोहे बताई दे, भगवान जाने, तू अपने ससुर के अपने मुट्ठी में कइ लेबू। ससुर का ना, तू अपने भतारे के अपने मुट्ठी में कइ लेबू। इतना दिन से करत है, कुछ कइ नहीं पावत है, अब देखनी क्या होई पाए हमसे। अरे, अब तोहे का बताई? दिलीप बाबू जो ना ऐसे परेशान है, उन्हें बुद्धि बताए दे एकदम। अब जान ले कि अपने आदमी के जो ना जैसे कहा दे वैसे मानत है ना, अपने ससुर के जैसे कहा दे वैसे मानत है, सब एकदम हाथे के चिल्लात तक नहीं, बोलत तक नहीं। का वैसन बता रहा है? बताए का वो सेवा करे भाई, जो ना कोई गोड़ सोड़ दबावे के तौर तरीका अरे है, दबाई वैसे तो अपन बताओ। तोहरे दबावे ना आवे। कहा था तो सिखाई दे भाई, तार भला हो जाए। अरे नहीं भाई, सिखा देता, हाँ। कम से कम कपरवा अगर तू सीख लेबू, भगवान जाने ना, अगर तू सीख लेबू तो हमार गारंटी बा कि तो अपने आदमी का अगर एक दिन सेवा कइ दू ने तो पूरा थकाई निकल जाए और तोहरे ऊपर इतना खुश रहे, इतना खुश रहे कि एकदम कुल जैसे कहा वो वैसे ही करे। अच्छा। और अपने ससुर के इनकर बुढ़ाई नहीं सेवा कइ देबू तो गदगद हो जाई, एक गोड़े पे नचही खाली, कही हमार पतोहिया, हमार पतोहिया। करे भाई, बताओ तो दे दे, देखा अब नचावा जिन, बताओ का करे के बाटे। ओ, चलो पहले गोड़ दबावा। ऐसे नहीं। ऐसे ना है, थोड़ा और दम लगावा थोड़ा से। अरे कितना दम लगाई हो? ओ, थोड़ा घर चला भौजाई। चला, दबावा, दबावा। दबावा, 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 तो और थोड़ा दम लगावा। अरे दमवा तो एकदम पूरा लगा देत बाटी, तू भल मनई बाटे। माने ऐसे दबावत हो? और नहीं तो का? ऐसे दबाइबू तब का होए? तनी और दम लगावा, तोहार कैपेसिटी देखी कितना तू दबावत हो, तब तोहे फार्मूला बताई। अरे ऐसे ज्यादा ना हो पाए हो। हाँ, दबावा, पहले दबावा, कुछ देर तक दबावा, तब देखी पहले हम आंकड़ा मिलाई। हे, तू दबावा त हाँ, जाना कि ना, हम अपने आदमी परानी दबाई कि तोहे दबाई भाई? तू बतावा ना कैसे करे के बा? अरे भौजाई, पहले जब तहार मर्जिया हम पकड़ब तब दवाइया बताइब कैसे। अब तू पहले दबाइबू, हम जानब कि कैसे तू जौन दबावत हऊ। हाँ, जब जान जाब कैसे दबावत हऊ, तब तोहे बताइब कि ऐसे दबावे के बा। हाँ, तो दबाए तो बतावा ना। दबाए कहाँ, तो छू है, दबावा पहले तब तोहे बताई हम। अब भाई न दबावे को, तो हम अपन टाइम का करी, खराब करी। अरे नहीं यार। हाँ, तो वही बता, हाँ, दबावा। इतना ही जांगर लगावत हो? और नहीं तो। थोड़ा और जांगर लगावे। है, लगावत है यार। अब तोड़ दे का? बतावा यार। हाँ, हाँ, थोड़ा और जांगर लगाया जाए। ना, मेहरारू सुविधा सरवा। हाँ, तो ठीक है, बढ़िया है, ढर्रा पकड़त हो। चला, एक काम करा। है जो ना, ई दबावा, यह दबावा, यह दबावा। अब अपने बुढ़ाऊ की ये कुल दबावे के पड़े? अरे, वैसे जो ना, तोही मन ही सेवा करे के, कितना ना बाप समान है ना, उनसे कवन लाज भाई, सेवा करे खोए। हाँ, दबा। सही बा? हाँ, तो थोड़ा और दम लगावा। हाँ, हाँ। सही बा? एक मिनट, मान ला तहार जो है गोड़ हम देख ले, हाँ। और कंधा दबाई देख ले। अब एक काम करा, हाथ दबाओ तनी ते, हाथ दबाओ यहाँ से यहाँ तक। जांगर लगा के दबाओ, तब तो पता चले तहार कमियाँ कमी क्या है। अरे का चाहता, जियरा दे दे का? हाँ, दबावत तो है ही। इतने में ना खुश हो जाएंगे, बतियाता कवन ट्रिक है? हाँ? हाँ, दबाओ, थोड़ा सा दबावा। हाँ। अब सुनो। गोड़ दबाऊ, कंधा दबाऊ, हाथ दबा लो। अब मूड़ दबावा। हम, एक मिनट रुकी रहता, एक मिनट रुकी रहा, ऐसे क्लियर ना हो पाए। रुका, बतावत है हम। हाँ। दबावा। जैसे अपने जो ना बाबू के अपने भतारे के दबावत हू, एकदम वैसे दबाऊ, तब हम कभी पकड़ी पाई। दबावा। अरे, हम वैसे एकदम करत हई। हाँ, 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 दबाओ, दबाओ इसे। ए भाई, तू बतावत ना यहाँ। बस, बस, भौजाई, एकदम जो ना वैसे लगी रहा, पूरा कमी तहार पकड़ लेई हम। अरे, तो कब पकड़बा? कम से कम 10 मिनट तो लगबे करी। 10 मिनट जौन लागे, 10 मिनट में एकदम पूरा क्लियर हो जाए कि भाई कमी तहार का हो, कहाँ जौन हो गए। अबे तो इनको पकड़ान ना है। आहा, क्या बात है। हाँ? का भौजाई? अबे तनको पकड़ान ना है क्या? नहीं, पकड़ात बा, एक आध दुई खूंटी पकड़ान बा। तो? कम से कम जौन हउए छह सात खूंटी कमी पकड़ाई, तब जौन हो पता चले। अब भाई एक खूंटी, दुई खूंटी पकड़ान है। ओसे त का तोहे जौन उ कमियो तोहार बतौते बतावत त तू भुलाए जाबो, पूरा कमी पकड़ाए तब। हाँ। ना करे बावजूद अपने ससुर के कौनो मतलब नहीं, हमेशा किच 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 किच। कहाँ गएन कक्का? ओ गएन पंचायत में, जाने? चला, दिन भर आज पंचायते में रहे, भगवान, तो बहुत मजा आई है। नहीं सोवा होते न बोले घरे में। भौजाई, एक काम करा, अब पिठिया तनी जो पिठिया दबावा, पिठिया। पिठिया दबावा, पिठिया दबावा, तब कमी बतावत है। हाँ, साला गटई दबा दे, मर गया बा तू। जाना, का होत रहा रे? करे का होता? बाबू, ये कहे ना, ये कहेन कि हम तोहे ट्रिक बता देते, तोहार ससुर तोहसे खुश रहिहैं। अरे, ट्रिक बतावत रहा सरवा के भाई। रख्यो के का रे? बोल। ना, ना, रखे है। भगवान कसम, बाबू, ऐसे कुछ नहीं है। अरे हे, का लागत तोरी? का लागत, तोर मेहरारू लागता कि तोर सड़ुआइन लागता? जब ते मुड़ दो हाथे से। बोल। आज तक हम कभो दबाइबे ना करे, तो एके कैसे दबा देस बोल? एकर मतलब तो एके रखे है। हाँ, रखे के। आई हो माई, बतावा, बेटवा हमार जिंदगी जनम भर कमात बाटे और एकरे बाद ई गप्पा मार मजा लेती है, एकरे संगे। बोलता काहे एकरे संगे मजा मारता। का भौजाई? बोलता काहे नहीं इनका? का? का होत रहा? का होत रही? हाँ? वो थोड़ा हाथ गोड़ हमार जौन पिरियात रहा, वही हमके तई भौजी से हमार दबाए दे, हमार मेहररुआ बाना चली गई, नहीं है रे, वही दबवावत रहे। हाँ, आज मूड़ दबाल, कुछ और दबाए दे काल भरे में, कुछ और दबाए दबाए दे। ए, तू हाँ। तो हम तोहे ट्रिक बता दे, तोहार ससुर तोहसे खुश रहिहैं, तू काने बनावा ए, भौजाई, तोहूँ रह गया एकदम पगले। अरे दबावे में कौन ट्रिक बा? दबाऊ जौन है, तो हमार मेहरारू ना रे, हमार कुल पिरात रहा, हमके तनी चली जौन है, वही, अब भाई, ले ले मजा। दबाए तू काम होई है। तोहार मजा ले लेसी। अब चीज जाग ले ना, अब तो लगे हमेशा आए। चलिए, अब आराम से हमेशा होई ना दे भाई। अच्छा, होई ना दे भाई, मजा ना ले देवे। जैसे सांपे कुचा। आए? चुप रहता राजू, बिना मतलब अरे, गद, गद, शर्म गद कर, करे। शर्म। का शर्म करे? मेहरारू संगे सारे मूड़ दबावत तई। अरे, तो का होई है? भौजाई है, दबा दी, तो का होई है? झूठ बोला, हो, काहे झूठ बोला कि हाँ, तोहार ससुर खुश रहिहैं? सही बोली तू, दबाऊ तू। मतलब, अरे, समझावा। लेकिन मजा आएगी एकदम दबवाए की। अब तोहार सजा निकले, अब तोहार सजा निकले, सजा, सजा निकले, सजा निकले, सरऊ, सजा। एक मिनट, एक मिनट, सजा। एक मिनट, यहाँ सब पकड़ा। हाँ, सजा। हाँ, पिठिया, पिठिया मारा। सजा निकले, सजा निकले। ऐठ घेरा, यही मारा, मारा था जो ना, ऐसा लागत था कि मसाज होता है। अरे, तनी शरम करते, शरम रे सारे, तोर मेहरारू चली गए नैहरे, तेकर मतलब सारे मेहरारू गाय गाय सारे दबावत है मूड़, हाथ गोड़ दबावत है। जय राम जी की। तू बतावा।